अरे राम, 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 राम। बड़ा जाड़ है सारे कहिया। राम, राम, राम। गिरधरिया, ए गिरधरिया, अरे सारे कौरवा किनरवा पीढ़ात है रे। ला जल्दी ला। अरे रामदीन काका, का हाल चाल है? अरे पूछो ना पांड़े बाबू, बड़ा जाड़ है भैया। नहात भर जड़वा नाहीं लागत, लेकिन नहाए के बदिया देहिया भर हील जाते हो। चलो बैठा, कौरवा किनरवा बैठा, चलो, चलो, चलो। उ तो कुल ठीक है, जैसे अब जाड़े के मौसम में जाड़ न लागी तब लागी का? लेकिन एक बात पूछे के रहा काका। चलो वही कौरा किनारे जवन कुछ पूछे पछोरे के होय तवन पूछ लियो भैया। अबहीं हियाँ जड़वा ना परेशान करो हमें। चलो, चलो, चलो जल्दी। हाँ तो काका, तेका एक बात बताओ कि जब से हम होशदार भएन हो, तुहें जानित है, तब से तू है लंगोटिया बांधत रहो हरदम। ई लंगोटी छोड़ के तू चड्ढी काहे पहिरे शुरू कर दिहो काका? हैं? ऐसा अचानक में परिवर्तन होइ गए ना, तब ओका देख के हमरे दिमाग में कुछ संदेह पैदा होइ गए है काका। एका क्लियर कर दियो हो। आय पांड़े, कहूँ अलगट्टिया मिले तब ई कुल बात कीन जाए। अबहीं मोहरवा बैठन, कुल नाती नतकुर है, कुछ सुनत होइहैं यार, तू जवन सवाल पूछ लिया था मोहरे पाए कर। अरे तो कुछ हम माइक लाउड स्पीकर लगाए थोड़ा पूछित बाय काका, संझा में बता दो, नाई बतइबो तो ई सवाल हमरे दिमाग में कुलबुलावा करी बहुत दियर तक। बता दो काका, बता दो। अब तू एकदम कंटे पर के बाटे तो सुनो, फेसबुका पर एक ठू मेहरारू है, उ चड्ढी का रंग पूछत है रोज आए के। तो हम तो जैसे चड्ढी पहिरते ना रहन, लंगोटी बांधत रहन, तो हम कहन, "भाई, अब चड्ढिया के रंगा खाती बगदत हुआ है, तब लाओ हमहूँ पहिरे के शुरू कर दिया।" यही नाते खरीद लायन है। अच्छा, तब कहीं कि तोहरे काहे ही नवा नवा रंग लागे शुरू हो गया है। रुका दहिजरक पुतऊ, रुका, रुका, तुहे हम खूब नीक चड्ढी पहिराई थे, अरे रह जाओ। तू का कान पारे रहत हो हरदम, जहाँ हुआ था तहाँ। आओ हियाँ आग जरत है, इतना प्रेम से बैठ के एका सेंकौ। कहाँ तू चड्ढी लंगोटी के चक्कर में पड़ जात हो? आओ, आओ, आओ। चुप बैठ रहा वहीं जहाँ बैठा हो, नहीं वहाँ जाता चला तोरे मुँह में खोस दिया उठा के, बस तुहार सारा रंग बहरे डनिया आई। तू अब बुढ़ापे में चला है रंगबाजी करे है। रुका बताई था तुहे हम। अरे बरवा छोड़ दो धर्मुक माई, काहे आखिर यही जड़वा में हमार दुर्गत करे में लपटियान है तू? जैसा लंगोटिया पहिरे में थोड़ा टेम लागत है ना, जाड़े के मौसम है, यही नाते हम चड्ढी खरीद लिया ना। जैसा बहुत ढेर परेशान ना कियो, का बताए देत है, नहीं भाग जाब घर द्वार छोड़ के, छोड़ दो बरवा रे, दर्द करता है। वो चड्ढी उतारबो कि ना उतारबो? यही लगा रे उतार के ओका कौरा में डारो, ना तो तुहू का उठा के कौरा में धर दिया, बर जाबो तू। ये बुढ़ापी में चले है बुढ़ना चना चाहे दहिजरक पुतऊ। तबै कही काहे 15 रोज से तू हमसे सोझे मुँहे नाई बात करत बाटे। आजा त तुहे हम मनई बनाई। रुका, हाँ, आवे दियो धर्मू का, कुल लड़कन का इकट्ठा कई के तुहे खूब नीक जलील करवाई यही महारे अपन, तबै हम मानब, बस मानब भर नाई। अरे छोड़ दो काकी, ठंडे के मौसम बा, बहुत पिरात होई है, शायद बरवा चर्रात बहुत है काकी। छोड़ दियो, जैसे मजाक किहिन होई काका, तू काहे एका इतना सीरियसली ले लेत हो काकी? हे पांड़े, तू इज्जत से हमरे मोहारे पर से भाग जा, भाग जाओ यही लगा रे। ना अब उठा के कौरा तोहरे ऊपर उलची दिया, राम और राम कसम खाए कही था। तू सार नहीं का सवेरे सवेरे आए का बवाल करा दिले मेरे मोहारे पर यहाँ, ओकरे बाद चले हम मरहम, नाही भागे हो वहीं तू। तुहू गजबै मनई हो काका, जैसे उम्र अवस्था के ध्यान रखे के चाही कि नहीं रखे के चाही? कल हियाँ तोहार हम कमेंट पढ़न हवै मेहररुआ के रिलिया पर, यही नाते हम चलान और का हमरे शौक थोड़ा लाग रही। उ फेसबुका में जवन अपने मोबाइलिया में तू कमेंट, लाइक, शेयर करत हौ, उ सारी दुनिया में देखाए पड़त है काका। वही फेसबुका से तोहार पूरा चरित्र बिलगात है। तब ओका देखबै नाई करबो, कहाँ का करित है, और ओकरे बाद केउ पूछ पछोर जाई, तब तेकर बेइज्जती करम लपटियाए जाबो। हम जाब तो हइये का यही घर थोड़ा छाय लेब, लेकिन जवन भाई सही है तवन सही है रही। हाँ, सारे कहिया उमिर अवस्था देखबै नाई करिहैं तनिका भर, नाती बियाह करे लायक होइ गए है, लेकिन इनका रंगबाजी जाही के नाव नाई लियत। ऊपर से चले है हम्मे अनाप शनाप बोलै। फिर सार यही तिल्ली नबीसी गांठे है, भगबे कि नाई भगबे? तो भाग जाओ पांड़े जी, नाई कतल हो जाई अब हमरे हाथे से, जाओ। कतल तो हियाँ होबे करी, लेकिन उनका नाई तोहार होई। तू बताओ कि चड्ढी कौने शौक में काहे पहिरो? बतायन तब रे, काहे जीव के पीछे परी हस हमरे, छोड़ दे अब। ना, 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 तबै हम कही कि पेंशन के रुपया के थाह काहे नाई लागत है, केकरे ऊपर खर्च कइ जात है। अब तोहरे एक एक रुपया के हिसाब रही हमरे पास। तोहें तो हम पानी बगैर मार डारब, एका जाने रहो।